ए, ए, सुनत है? सुनत है कि नहीं हो? हम कुछ कहत है, सुना पहले। ए पागल औरत, कुछ बोलबे तब ना सुनब, कनवा थोड़ी न बंद बा, बोल। ई कहत है ना, ये साल बड़ी ठंडी बा है और हमार बिस्तरा में से उठे के मन नहीं करते। का करी, गलन बहुत बा, कोहिरा भले के नाई बा है। एक्को पैसा के हमार मन नाई करते कि उठी बिस्तरा में से, लेकिन का करी, मेहरारू के जनम पाए है ना, हमें उठे के पड़े। हमार नाम लिखा बा है कि हमें कुल कर पाए। हाँ, तू सब तो कुछ करबा ना, हाथे में दही जमाए रहबा। मनसेधू न है, का करबा? अरे, हमार मोबाइलिया कब तक बोलत है, my phone आवत है, मोबाइलिया में कैसे साइलेंट में होंगे, पता नहीं चला। Hello, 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 माई। हाँ, पैर पड़त ही। ए, खुश रहा बिटिया, खुश रहा। कैसे बाहू? का बताई माई, ये सब गलन बहुत बा है, बिस्तरा में से तो उठे के मन ही नहीं करते, और का बताई कैसे बा है। हाँ, खनवा उनवा बनावे के परत माई, यही मारी उठे के परत, नहीं तो हम उठबे न करी बिस्तरवा छोड़ के। जनबे करत हूँ ना हमके कितना जड़ात है। ऐसा लगत जना दुनिया भरे के ठंडी एनही मोटका के लगत है। दुनिया के मेहरारू सबेरे उठ के काम धाम कर चुकिन, खाना पीना बनाए चुकिन। ये अबे चाहो नाय बनाए हैं, बैठी हैं, इनके पाला मसके बा है। अरे बिटिया, मेहमान का बरबरात हैं? आई जनते नाय माई, इनकर आदतिये उहे हउवे। कुछ बतियाए लगत बीच में बोलब जरूरी रहत है इनकर। हाँ। तो बिटिया, ये सब जड़ात बहुत बा, तो का करे उठ गया तू इतने सवेरे? उठा कर आराम से 10, 12 बजे, 11 बजे ले। हाँ, उठे ठंडी उंडी लग जाए तो फिर के तोहार सेवा पानी करे? एक ही तो हमार बिटिया बाहू तू। अरे, एक बिटिया बा, ललकी कहाँ गई? वो केकर बिटिया हउवे? मोटकी ये खाली तोहार बिटिया हो? ए, का कहत हन दमाद बहिनी? अरे माई, वही कहत हन कि हमही भर बिटिया है, ललका नाई हिन का? अरे बहिनी, ललका थबई किहिन, तू हमार बड़ बिटिया हऊ ना, तो माया मोह ज्यादा रहत है। माई, ऐसन कहत है, ललकी के ना हो, एक आध महीना बिदा हमरे यहाँ भेज दे तू। अरे बहिनी, लियाए जा तू, कहीं ने लियाए जा, तोहूँ के रची आराम मिल जाए, भारी सामान उमान ना उठाए के ना, तो लियाए जा, खाना पीना बनाए, तू आराम से सोई रहो, ठीक बा? ठीक बा माई, हमरे देवर आयन ना बम्बई से, तो उन्हीं भेज देबे, जहीं लियाए के आई ही। हाँ, कलिया आयन बम्बईया से। अरे, उहे तोरे देवर सागर ना? हाँ माई, सागर, सागर नाम हुए हमरे देवर के। बड़ा दिन होइ गए रहा बिटिया उनके देखे, भेज दे तू, तुही बहाने हम देखव लेइत और लियाए जाते ललकी के। सही कहू माई, ये दे उन्हीं भेजबे करब। अरे, अरे, सगरा काहे भेजबे रे? हैं? हम ना जावाने क्या? हरदैया हम जाए थे लियाए के आऊ ना, उ रास्ता उस्ता भुलाई जाता। कहे दे, बोल दे कि सगरा ना जाए, हम जाबे। हम लियाए के आऊ सड़ुआइन राम के। हाँ, भेजे चली हैं, उ परदेस रहे वाला मनई, उ रास्ता उस्ता भुलाई गए कतौ त। हम रहबे त सड़ुआइन के चाट चाउमीन उमीन खिया के लियाए आओ। हमसे बोलत हिन, और सगरा से तो बोलती नोलती नहीं, हैं? बोल दे, हम आओ लियाए आओ। चुप मार के मुंह बंद करके बैठा रहा, समझा? जब होई तब कुकुरन नइया पोंछ उठाए पहुंच जाबा, और क्यों ना जाए, तोहीं जाबा। जब माई हमार कहा था कि हम सागर के बहुत दिन होइ गए देखे, तो रच को चला जाए, कौन पे जाए का? जब होई तब ये पहुंचा रही ससुरारी। तो का करत हो बिटिया अबे? ए माई, कुछ नहीं करते, बस वे उठी है, कौड़ा बारे है, वे कौड़ा के लगे बैठी रहे, तब तक तोहार फोन आई है, तो हमके लिया बतिया ले दू झोंक। दोपहर होई गवा बाबा, एक कुल्हड़ चाह ना मिला बा है। हाँ, ऐसन इनका बिटिया बा जंगत चुट्टिन। हाँ माई, और सब बढ़िया बा, तबीयत उबीयत ठीक बा है, अबे तक तो ठीक है बा। ये का कही, ठंडिये बहुत जोर बा, बस और कुछ दिक्कत नहीं बा है। चला बिटिया, ठीक बा, ललकी जाए तोहार खाना पीना करे, तू आराम से सोई बैठी रहो। हाँ, कौन जरूरत बा इतने ठंडी में उठे के, आराम से उठू। हाँ, और जौन कपड़ा लत्ता धोए के रहे, मेहमान के कह दू धोए देवा करही। हाँ माई, अब देवर जी सोवा हन ना, अब हम उठी पूछ लेबे कि कहिया जही आने। हाँ, तब तक जब तक ललकी ना आए, तब तक अपन इन्हें धोए पड़े कि हमरे हिम्मत ना बा इतना ठंडी में चली कपड़ा लत्ता धोई, खाना पीना कुल करी। हाँ, घरो करे, बहरो करे कुल। ये सहूर बा तोहरे माई के, हैं? बिटिया के और सिखावे चाहे सहूर गुण, तब उन्हें कहथिन सोई रहा, 12 बजे उठे, 11 बजे उठे। हे देख ले, माई सहूर सिखावत बिटिया के उल्टा सीधा। ते माई वैसे ही धिया हुए हाल बा है। खबरदार, जुबान अपन बंद करे रहा ना, ये वहाँ हमसे बुरा क्यों ना हुए, बताई देत है। फिटिर, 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 फिटिर बोल रहा है, उठ के बैठा है गिद्ध अस। का करे उठ गया, सोवा रहा होता वहीं। माई, अच्छा चला ठीक बा, हम रखत है, फिर बाद में बतियाबे ना। चला अच्छा बहिनी, सब बढ़िया बा है हमरो ओरी, चला ठीक बा, रख। ले ई बतावा, हम कतौ कुछ बतियाए लगी थी, तू बिचवा में का बोलत है? मरत है तू करे काम न करबे? तोहरे मेहरारू लड़के है, दूसरे के है, हैं? खाली बेलौरा बिने के तो बिनबा और घरे काम करे बिन मर जाबा। ए पागल औरत, हम तोसे केथा बिन बियाहवा करे है बताओ? यही कुल बिन करे है ना, कपड़ा लत्ता खाना पीना करे बिना, घरे बहरे बिना, कि तोहे बैठा के चूल्ही आँच देबे हम? आई हैं इन्हें, एक तो भैंस अस कुंटल अस बाहिन है, और इन्हें खुदे सोचे चाहे कि हम इनसे केथा बिन बियाह करे है, यही कुल बिन करे ना, जब हम ही करे के रहत तो का करे तोसे करे, थपुआ अस। रह जा, रह जा, तो आज बने खियाउब नगद के, तू ढेर बौराई गया है ना। हाँ, एक तो ठंडी में उठ के मर मर के कुल काम धाम करे और ये बहस करे हैं, रह जाते। हाँ, हाँ। गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग भौजी। गुटुर गु भैया, सागर गुटुर गु। अरे भौजी, गुटुर गु ना, गुड मॉर्निंग, सुबह नमस्कार। और भौजी, कैसन तू गुस्सान बाहू, का बात बा? हैं? भैया कुछ लफड़ा करेन का सुबेरे सुबेरे? लफड़ा? लफड़ा के बात करत है? हमार तो जियरा कहत इनके ही अगिया में भूज देई, जैसे मछरियन भुजात हन, भूज देई, जियरा एकदम रोग कइ देत हन। का बा भैया? का बा? का भौजी सुबेरे सुबेरे गुस्सा आया है? हाँ? का बात बा है? अरे कुछ नाहीं रे, ई मोटकी भैंसिया कहत है कि हम खाली सोई रहबे, एकर माई कहत है सोई रहा 10-11 बजे ले। बतावा, हम बियाह के थाबिन करे है, इन्हें हम बने खियाउब मन से दुई की, हैं? और एकरे बहिनी का नहीं के बाहे, कहत है तोके भेजे बिना, तो उहे हम कहे कि ऊ का करे जाए, हमेशा परदेस रहत है, रास्ता उस्ता कतौ भुलाई गए तब हम जब ले आई का, उही बिन भड़की बाहे, देखत है? अच्छा, अच्छा, माने हम परदेस रही थे, एकर मतलब हम रास्ता भुला जाओ, हम ललका के ना लिया जाए पाओ, बतियावत है। भौजी, तू सही करू गुस्सा थो, भैया के हमेशा तू 40 वोल्टेज देवा करे तो इनका दिमाग सही रहे। हैं, नहीं ते। तो ललका के लिया आवे का भौजी? ए हाँ सागर भैया, लिया आवे के बा है। ऐसे तो चला जाता, ललकी लिया आवता, वही बहाने हमार माई कहत रही कि तुम्हें बहुत दिन हो गए देखे, और तुम्हें देख लेते। ऐसे जाता लिया आवता, ठंडी में जानत है हमार हिम्मत उम्मत नाहीं पड़त, एक तो हमार शरीर भारी बा है, अब कितना काम करबे हम। हाँ। ठीक बा, ठीक बा भौजी, हम जाती फटाफट नहा धो, तैयार हो तब जाते लिया के आऊ ललका के। हाँ? अरे भैया, आज तू जाबा नहीं, रह दे, एक दो दिन बाद जाया। काहे भौजी, काहे एक दो दिन बाद जाबे? ए, परदेस से आई है, ट्रेने से रहने से थका उका होबा, रची आराम कर ले एक दो दिन, तब जाया नहीं। देखा तो भैया रे, हम सोचे थे कितना जल्दी जाई लिया के आई अपने माल के, और तो हमार भौजी कहत हन कि का करे जाबे, एक दो दिन बाद जा, हमें कुछ बहाना करे ही पड़े। हाँ। अरे नाही भौजी, थका उका नाही है, ई शरीर हमार एकदम मजबूत बा, काम धाम करे वाला हुए, बैठे वाला नाही हुए। तू टेंशन मत ले, हम जाते लिया के आऊ ललका के, हैं? तब तक तू खाना बनवा, खा पिया, भैया खिया पिया, गुस्सा मत, ललका आ जाए बनाई खिए, ठीक बा भौजी? हाँ, जाते। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे अगर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे